लड़िका एकदम धरमधारी है भइया, कुल माने मा। 12वाँ पास बाय, खेती बारी, धन दौलत, घर दुआर, पस परानी एकदम कचौ कच लाता है कुल। तमाम रुपया कमात है, उ मेहनती तब एतना है कि राम देख का कह जाई, जब साँड़े बहल्ला के ओतना जांगर न होई जेतना ओकरे बाय। बहुत बुद्धिमान। वस लड़िका तू पांड़े जी जब दिया लइके हेरबो ना, त इलाका मा दूसर केउ नाई मिली। समझो नाई समझो? अरे, उ कुल तो खैर ठीक है भाई, भइया तू कहत हो, कुछ गलत थोड़ा कहत हो, बकिर कमाई के जरिया का है, ई जानकारी जरूरी है। ऐसा लड़किनी दिए के बा आपन, तब बहुत ठोक बजाए के तब मामला फिट कीन जात है। ऐसा ऊपरउठा नाई कुछ बातचीत ठिकात, बात का समझाओ। जा हद भनाई का पांड़े जी, कवन बात शुरू कर दिहा है तू? लड़िका के कमाई के जहाँ तक बात है, तब 42 बीघा खेत है। अकिया लड़िका यक्का ठौरा बाय, न बाप, न महतारी, न भाई, न बहिन, केउ आगे पीछे हइये नाहीं है। तब रुपया पैसा कमा के 72 इल्लिम है ओकरे। तब 42 बीघा में उखड़ी बोवत है तमाम, 20-25 ठो तो जनावर पाले है, जमहन 12-15 ठो तो बरहौ सब छत्र लागा करत ही, दूध दियत ही। उ कमाई के तमाम जरिया बनाए बा, रोज कमात है 4-6 हजार रुपया पांड़े, और हम काव कही पहुँचे। या तो है, अगर तो तुहैं बियाह करे के होए, तब डिट्टो करो, काहे से यस बियाह तुहैं कहूँ दूसर मिलबै न करी। यका तू हमसे लिखवाए के लइ लियो। ई घर दुआर देखत हो, यहाँ से मोहरवा शुरू कइके जहाँ तक तोहरे बिलगात है, पूरा जमीनिया वही खुए रोडवा किनरवा आई। 42 बीघा के माने जाने कुछ फजूल के बतकही बतुआत हो, रुपया के जरिया का चोरी चकारी थोड़ा करत बाय कुछ। बियाह गवन के काम विश्वासु होत है, तब भरोसा करे सिखाओ, जानो नाई जानो। लड़कवा के जवन बाबा रहे, वह नकल नबीस रहे उतरौला तहसील महिया। तो भइया, वह जिनगिया भर रुपया बहारिन है, बहारिन है, खरहरा लइके, कमाइने नाई है, हलुअरिन है खूब अलियले। तब मरे के पहिले लड़कवा के बाप का वह एक एक पौआ के 60 ठो असरफी दइके तब मरे रहा। 60 पौआ सोना के माने जानो केतना भय। आज के डेट में मिसिर जब चाहें, तब यहाँ से लइके और मस्किनवा तक बैनामा कराए लिए। एतना रुपया उनके बाय। चले है पूछे कमात केतना है, कमाई के जरिया काव है। पिटकुअप न लगवाओ हमें लोग के, जब बियाह करबे हुआ तब यही लगारे करो फाइनल, चट दे मंगनी पट दे बियाह। अब बकवास बहुत ढेर सुने के मूड में हमें सब हन नाही। हमने देखत हो काका, इनके सबके सहजोरई बियाह करे आए हैं हियाँ, उहउ मिसिर जी के। अब पूछत हैं कि मिसिर के कमाई के जरिया काव है। मैं देखब यह जबरई, बहुत बढ़िया घर तू पाई गए बाटो। तोहार लड़किनी सोने गौर उठावत रही सोने का, तब यह मियत का रिश्ता संबंध ठिकात है मनई के। ऐसा हवा महिया नाई हो जात, कौनो ठट्ठेबाजी समझाओ तोहरे सब। अरे तबो भइया, जैसे आपन लड़किनी दिए का तब अब उ सही गलत फरियाए लियब जरूरी रहत है बाबू। जैसे बियाहे गौने के मामला हुए, अब उ हौ बभनिया के बियाह, तब दोबारा थोड़ा कुछ कइ मिली। यही नाते हमरे सब पूछी थे, तो सब रिसिहा ना पड़ो बाबू। नहीं, नहीं, तो पूछे के मेर पूछो भइया। ऐसा लड़िका के अजियाउर, ननियाउर, महतारी, बाप, भाई, बंधु, बुआ, मामा, यका कुल जब पूछबो तो तेका नीक लागी। कवन कुल हुए, कवन गोत्र हुए, ई कुल जानकारी लेबो, तब का हमें सब बड़े शौक से बताए दियब। तीन घर के हुए कि 13 घर के हुए कि 20 बिसवा के हुए, यका कुल जानकारी लीन जात है। अब एतना बड़ाहिल बड़ मनई मोहारे बैठा हो, पूछत हो आमदनी के जरिया का हो, तो कमने कुछ डकैती थोड़ा डारत है लड़िकवा, हाँ? बताओ हम, आखिर तुहें हम खूब नीक जानित है। घर से लइके और जहाँ तक पूछो तहाँ तक यहीं बैठन बैठे बताए देहैं चिरौंजी लाल पांड़े कि तू के हुआ, कहाँ से आया हो। यही नाते उहै सवाल पूछो जौन वाजिबी हुए, जौने से तोहरे लड़किनी के काम बूत चलाए। तब अब यस है भइया कि जैसे खर कहाए तो पिछुआरे बसे वाला बात है। देखा, जब एतना धन दौलत बाय मिसिर जी के, 60 पौआ सोना के असरफी धरे बाटे, तमाम जमीन जायदाद है, तब आखिर 35-36 साल तक उनका बियाहवा काहे नहीं भइया? हैं? केउ भेटाबै न चाहिस उनका? ई बात के भइया हमरे सालत है अंदर अंदर करेजे महिया। एकर जवाब दइ दियो, ओकरे बाद हम कौनो सवाल पूछबे नाहीं करब। फिर केहो तो बकई वाली बात कही। ऐसा मिसिर जी पिछले 5-7 साल से खाली तेरही करत बाटे हर साल। बाबा निपट गए, तेकर 2 साल बाद उनके बप्पा खर्च होइ गए, उनके अम्मा चली गई, सब लाइन डोरी लगाए रहे, एक के बाद एक के बाद एक सब मरते गए, केहू रहिन न गए जब उनके बियाह गवन करे वाला, तब कैसे भवे बियाह? जस है कि लागुन बात न किहो तोहरे सब, नहीं बियाह गवन के चूल्ही भार महिया लाग जाई पिटकुआ, मामला दूसर हुए लागी हिया। मैं बताओ, सोना अस लड़िका, अब ओका तोहे सब बैठ के परियाय डारत बाटे। सोना नाहीं काका, हीरा कहो हीरा, कहूँ दाग है नाहीं पूरे देही भरे में लड़िका के। हीरो फेल के है, एकदम हीरो। जैसा जब केहू नाहीं है आगे पाछे, उ तौ गजोधर पांड़े के निगाह पड़ि गए मिसिर के ऊपर कि इनके बेचारू के तो वहीं बियाहवे न भय। यन्हा एक अदद मेहरारू के जुगाड़ करब, गजोधर पांड़े आपन फर्ज कर्तव्य समझत हैं। केहू के तकलीफ देखे नाहीं पाएन आज तक हम। 52-53 साल के उमिर होइ गए हमार, यह जान लो सैकड़न जने के तो घर बसाए दिहन गजोधर पांड़े। जेकरे लड़िका नाहीं होत है, तेका लड़िका मिल गए, जेका मेहरारू नाहीं मिलत है, तेका मेहरारू देवाए दिहन, जेकरे बाप नाहीं रहा, तेकरे बाप तक के व्यवस्था गजोधर पांड़े कराए दिहन है, समझो? यही लिए भइया, हम यह बियाहे खातिर तोहे सबका गारंटी देइत है, कौनो कहूँ कमी कसर हइये नाहीं है। अब पांड़े बाबू, जैसा मेहरारू नाहीं रहा देवाए दिहो तब ठीक है, ई लड़िकवन का बाप कैसे देवाए दिहो भइया? ई बात तो हमरे समझ में नाहीं आए तोहार। तब बापे के जुगाड़ कैसे करावत हो बाबू? हमें तो लागत है बड़वा सथवा सथवा तोहार कुछ अकिलिया कम होइ गए है पांड़े जी, गजब के बतकही बतुआत हो तू। जैसा गजोधर पांड़े के माने ब्रांड, जानो नाहीं जानो? बहुत मनई गाँव गिराम होत है कि आधी उमिर में केहू के मेहरारू नाहीं रह गए, चली गए छोड़ के। अब बहुत मनई मर जात हैं, मेहरारू रह जात ही, मनई रहते नाहीं हैं। अब उनका मिलन पांड़े जी करावत हैं। पांड़े जी के माने ब्रांड, ब्रांड जानत हो? तब अब यह हाल में जैसा लड़के पर के है मेहरारू के, ओकरे आदमी नाहीं है, यहाँ यह बेचारू इनके मेहरारू नाहीं है, तो दुनो जने के मिलन करा देत हैं पांड़े जी। लड़कन का बाप मिल जात है और मनइन का मिल जात है मेहरारू, घर बस जात है। पांड़े जी यह कुल काम में बड़े माहिर आदमी हैं। उनका तो जोड़ नाहीं है क्षेत्र में, पूरे 100 किलोमीटर घूम डरबो तो गजोधर पांड़े जस दूसर मनई के मिलबे न करी तुम्हें। यका हमार बात अपने मन में बैठा लियो कि पांड़े माने ब्रांड। अब उ कुल तो ठीक है, पांड़े जी माने ब्रांड तो रहता है भाई, जैसा हमहू पांड़ेन हुई, बतिया तोहार हम मानेन, बाकी अब यही लगे हाथ न हुआ तो लड़िकौ देखाई देते जो तोहरे सब, तब कुछ आगे के बात बतकही होइ जात। वाह लियो, नाव लियो, फट दे हाजिर है मिसिर, देखो बगलिया ठाड़ बाटे, यस लड़िका कबो देखे रहा, इतना दिन से बियाह हेरत हो, देख लो दे। अच्छा, अच्छा, यही हुआ मिसिर जी। हाँ, नहीं तो हम कहूँ देखेन है, हमें लागत है। ई हरदम शेरवानी पहिरत है बाबू। जैसे यही पोशाक में है, हम कहूँ देखेन है, शायद मस्किनवा बजरिया में देखेन है हम। ये हरदम शेरवानी पहिरे रहत है मिश्रा जी, आए। हाँ, यह हमहू पूछबे रहन। हम एन्हे देखेन है, शायद मस्किनवा में देखेन है, क्या कहूँ तो देखेन है हम। फिर वह बकलोलई वाली बात कही किहो, जैसा तू पगड़ी बांध के आयो है, तो वह पगड़ी पे हम कौनो कमेंट किहन, आय? पांड़े जी के खोपड़ी में एक्कहु बार नाहीं है, खोपड़ाई चमकत है, चम, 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 घाम परत है, एकदम लाइट मारत है, ओका केहू पूछिस हियाँ? पसंद नापसंद पर केहू के टीका टिप्पणी नाहीं करे के चाही। मिसिर जी का शेरवानी इतना पसंद है कि बचपना से खाली शेरवानी पहिरत है मिसिर जी, आज तक न तो कुर्ता सियाइन है, न पैंट बुशर्ट पहिरत है, इहा इनका पहिरे पेटेंट कपड़ा हुआ है। हरदम जब देखबो तब यही कपड़ा में उन्हें पइबो। अब बाकी पसंद नापसंद के कौन बात कही, जौन उन्हें नीक लागत है तौन पहिरत है। आजाद देश है, आजाद नागरिक है। मिसिर का देखो यस है कि उनके कपड़ा लत्ता, पहनावा ओढ़ावा, रहन सहन पर कुछ बोले जरूरत नहीं है। अरे, पूछ लिहन तब का गुनाह होई गे भइया? तोहे सब तो बोलते मान जबनिया काटे लागत हौ। जैसे लड़िका हुआ शेरवानी पहिरत है, अब सभै थोड़ा शेरवानी पहिरत है। हियाँ देखो कितना मनई बैठा है, सब अलग अलग कपड़ा पहिरे हैं। यही नाते पूछ लिहन है और कोनो बात नहीं है। ना ना चाचा, जौन तोहार इच्छा कहे तौन पूछ लियो। शेरवानी हमें बहुत ज्यादा पसंद है, यही से हम शेरवानी हरदम पहिरे रहित है। और बाकी बनियाइन उनियाइन, चड्ढी वड्ढी जौन कुछ पूछबो तौन बताए देब, कुल पहिरित है। पढ़े लिखे तो बतइबे किहन वही काका लोग हमरे, 12वाँ पास किहन नहा, तीन विषय से अलग अलग। खेती बारी सब तोहे बताइन दिहिन होई, अम्मा बप्पा हमरे केहू हइये नाहीं, भाई बंधु केहू नाहीं है, अकेले हन जौन है तौन। बियाह गवन हम करे चाहित है तत्काल, जितना जल्दी होइ सके उतना जल्दी अगर दिन तिथि मुकर्रर कइ देबो तो ठिकाइ जाई, काहे से हमें मने खाना वाना बनावे में बड़ी समस्या होत है, घर दुआर देखे में। हम चला जाइत है खेते बारी, तब मोहारे पर से सब सामान वामान चोराए ले जात हैं, भैंस गोरू बड़ा दान करत हैं सब आए के। ए नाते मेहरारू के हमें बहुत सख्त जरूरत है, बहुत जल्दी। अगर तू बहुत ज्यादा खर्चा खुराकी न करे चाहत हो तो काल्हे बताइ देउ, काल्हे हम मंदिर में जयमाल डार के ले आइब। हम बहुत ये मामले में परेशान हन। अरे, अब इतना जल्दियो न करो मिसिर जी, जवन रीति रिवाज है, प्रथा है, वका पूर कराई दियो। बाकी पांड़े जी, यस है, जैसे मिसिर जी के कहा बिल्कुल वाजिब है, तो ये सब अपने हिसाब से देख लियो। ना, ठीक है कहत बाटे ही, एकदम सही कहत है। अपन समस्या बताइब हर आदमी के धर्म फर्ज हुए, कम से कम सही बोलत तो है। तब ठीक बा पांड़े बाबा, बियाह एकदम हमरे तरफ से तो डिट्टो है, कुछ ही नहीं हमें पूछे पछोरे के बा। और चलित है घरे, हमें सब चर्चा वर्चा कई के जस हुई तस फोन फान पर बताए दियब, आगे के प्रोग्राम अपन सेट कइ लीन जाई। तो भैया, यस है कि एके आगे के कहानी काल्हि वाले भाग में तोहरे सब देखो। अब वीडियो नीक लाग हुए तो एका लाइक कइ दियो, कमेंट कइ दियो, और हाँ, चैनल सब्सक्राइब कइ लीन करो, जैसे कि हमें सबका बड़ा प्रोत्साहन मिलत है एकर। हाइप कइ के वीडियो के रेटिंग बढ़ा दियो, का शेयर कइ दियो। चलित है फिर अगले वीडियो में मिलब, तब तक प्रेम से बैठ के माल फूंकने का, कंचन काटने का और मोती चुनने का।